यहाँ से वहाँ तब से दौड़ित हई, सारा काम कइके बैठी ही, कौनो कमवे धमवे नाई बचा बाटे अब। हाँ, काव करे, पूरा दिन एकदम बोरियत होई जात है, एकदम कचाई जाए के परत है पूरा दिन। झिनकू बप्पा कानी कहाँ चला जाए ली, नाई तनी भर बोली बतुआई घर में रह के। यही ललको दखिनहिया है, साइत नाई अउती, का जनी कहाँ काम उन्हन के दाबे रहला हरदम। हे, यहाँ हमार 9-10 बजे काम खतम होई जाला, और यहाँ से वहाँ घूमो टारो, घूमो टारो। हाँ, यहाँ पेड़ पल्लू के पनियो दई दिहे बाटी। पूरा हरियर बरियर बाटे, लेकिन का करे, अकेले ही में काव करबई करे। हमरे फोने में बैलेंसो नाई बाटे कि कुछ देखी, फोटो वोटो इंस्टाग्राम से खींची, वीडियो वीडियो रील उल बनाई, कौनो कमवे नाई रह गए बाटे। हे, नाई तो यहाँ दखिनाही ललकी कौनो नाई आवत बाटे कि वन्ने से चार बात बतुआई ली। अरे बड़की जीजी, बड़की जीजी हो, बाटिउ कि नाई? अरे हम कहाँ चली जाब हो ललका, इहीं तो बाटी, आवो। अरे बड़की जीजी, कहाँ तू घूमत बा, टहरत बाटी हरिया न? ओ, सबे घर में रहत बाटे, तू यहाँ देखो सड़की पाही टहरत हई। आ जाओ दादा, तब से हम एकदम कचाई गएन घर में, यहीं से यहाँ टहरत, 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 टहरत एकदम दिमाग खराब होई गए। जा तोहरे ही लोग के लगाए आवत रहेन, हम कहेन चली देखी का करत बाटी, झिनकू बप्पा नाई बाटिन, काम धाम कइके, खाना पानी बनाए, खाए पी के, माज धोए, झाड़ू पोछा कई के, अब ये 10 बजे से छुट्टी मिला बाटे, ऐसे तो यहाँ बाहर घूमित बाटी। अच्छा जीजी, तो एकदम फोन कई दियो बाटू, हमहू कब्बे से ना ऐसे टहरत रहेन, तो हम सोचन चली जीजी लगा देखी का करती हैं वह। ए मटकी, मटकी रे। आय, तू कब आई गयो है? का बे बोलो, अभी तक खलिहर बैठी रहन, तब नाई आए पाए रहे, अब आए बाटिन। का बे बतावो? आपन जा, जा आपन गहनवा लइके आओ तो जा, जल्दी लइके आओ, दिमाग खराब करे ना, जल्दी जा लइके, बिना कुछ सवाल करे, जल्दी जा। काहे? अपन गहनवा काहे लइके आई हम? हम नाई लाई। पहिले ई बताओ, कौने काम बाय तुहे कि हम अपन गहना लइके आई? कहि दिहन तोसे एक दाईं तो बतिया मान लिया कर, हमार दिमाग खराब कर भर ना, जल्दी जा लइके आओ, ना तो हम खुद लइके आइत है। हमार दिमागवा मकवा तो सही बाटे, तू का बोलत बाटेउ? आय, का करबो तू हमार गहनवा, ई तो बताओ का करबो? मने इतना जोगाई जोगाई के हम रखे बाटी अपने बिटिया खातिर कि बियाहे मौका दई देबे हम। यहाँ तक हम कब्बो गहना पहिरी त नाई जल्दी, और यन्हे दई दी आपन गहना, तू करबो का ई बताओ हमें, ओकरे बाद हम तुरंत लाके तोरे हाथ में धई दी। ऊ हम जुआ में हार गए बाटी, पैसा 5000 रुपया, तो हम जुआ में शर्त लगाए बाटी तोरे गहना के, लाओ दे, अब दे, अब दे, दिमाग खराब करना ना तो मार दिए तो कहा मटकी दई दे। हिजुरुक पूत नहीं के, हैजा कटाऊ नहीं के, तुम्हें भगवती माई लूट के लइके चली जाए। आय, मने हम अपन गहना रखे ही तोहर जुआ खत्ती, और 5000 रुपया तोहरे बाय, अब कह दी कि जाओ साग सब्जी लइ आओ घर के, तो तोहरे फूटी परे लागला, नाई निकराला, नहीं तोहरे जेबी में आग लागी जाला, तोहरे पैसा में कीड़ा पड़ जाला। दहिजुरुक पूत नहीं के, जब हम कही कौनो कामे खत्ती तब तुमसे नाई कही जाई, और गए बाटे जुआ खेले, कौन दहिजर पूत तुहे जुआ के अड्डी पे लइके गए है, ई बताओ? हैं? अगर इही गोड़वा से गए बाटे ना, तो इहे गोड़वा काट के ही फेंक देबी, दहिजुर पूत नहीं के, ई बात समझ लियो। घर में जवान बिटिया बा, ऊ नाई इनके बिलगात बाटे कि ओकर बियाह कराई। हैं? जुआ खेले गए बाटे। चले जाओ घर में, और जवन 5000 तू जुआ में हार के आए बाटे ना, उहो जाओ लइके आओ। हाँ। कौने दिमाग से ते बोलत बाटे? जुआ में हारल पैसा के वापस कराला? पहले ते हम कहे बाटी ना, जुआ में शर्त लगाए के आए बाटी, हमें अपन गहना दे। जीत गए तो ओकर डबल मिली हमें। डबल ही नाई, आग मिली तुहे। हाँ, 5000 रुपया काहे नहीं ओकर डबल कर पाए हो? दहिजुरु पूत कानी कहाँ से ये गए बाटे, जुआ खेले के परक गए बाटे। तबे हम कही कि 10 बजे खाना पानी खाए के कहाँ ये निकल लिए लिन। अब जानेन है, अब जानेन है दहिजुरु पूत के सोच कहाँ रहाला, इनके हाथ काहे चुरचुराला। गए बाटे ये जुआ खेले, जुआ खेले जात बाटे ये दहिजुर पूत, लठिया कहाँ बही से मार मार के ना तोहर गोड़वा तूर दियब हम आज। हाँ, गए बाटे ये जुआ खेले थे, बाप रे बाप। अरे हम तो जानत रहन तू निठल्ला है, इतना तो जानत रहन हम, लेकिन इतना बाटे ये हम नाई जाने रहन दादा, हमार करम फूट गए। तकदीर में हमरे तू जस लिखा रहा आदमी दहिजुर पूत। सही हमार जीजी, ऐसन करिहे बड़कनू कब्बो नाई सोचे रहन हमरे लोग। अरे आज तक हमरे के आदमी में ऐसन कौनो बात उठा नाई रहा, कब्बो सुने नाई परा रहा कि केहू जुआ खेलत बा, केहू काव करत बा, ऐसन कुछ नाई पकड़ गया रहा। यह बड़कनू जौन सुनाई परत है, शुरुआत नहीं सुअत बाटे। और दादा हम जाए मन से सलोनिया के वापस कह दी कि बड़कनू से दूरे रहे हो। हाँ। ते पहले यहाँ से चली जा, भाग, दिमाग खराब कर भरना, वैसे ही हमार दिमाग खराब कर दे बाटे, भाग यहाँ से ते। रे जीजी, तो हमरे काहे तू चिल्लात बाटू? अपने मर्दे के संभाले नाई पावत बाटी, आ बाटी हमें चिल्लाए। तू, तोहरे नाते हमें सबसे सुने के पड़ल है इतना, तोहरे नाते, हाँ। नाई तो केहू के इतना मजाल नाई कि मटका के सामने कुछ बोल के चली जाए, लेकिन तू, तोहरे नाते दहिजुर पूत हमें इतना इतना बात सुने के पड़ाला, और हम कुछ नाई बोल पाइला। ते कहित है हमें लइके आओ, गहनवा लइके आओ, नाई तो हम फिर मार दिए तो का हम जाए खुदे ले ली थे, हट ते हट, हम जाए तो खुदे ले लिए। जाए के देखाओ तू घरा में, जाए के देखाओ, तार हथवा गोड़वा नाई तूर के बैठाई देन तो देख लियो। 2 दिन से शांत का होई गए बाटी हम, तो इनके बहुत नौटंकी आई गए बाटे। हाँ, देखो ये किस करत बाटे, जुआ में परक गए बाटे ये, कानी कैसे, कान के अन्ना सिखावाला, ई कुल करे के। भाग जाए यहाँ से, जहाँ रहे वहीं चले भर जाओ, हमार दिमाग खराब करो भरना। हाँ, चला जाओ, चला जाओ, ना तो हम भगवान कसम बताइत बाटी, मार वार दिया भाई, मूड उड फूट जाए, फिर ओकरे बाद हमें सब कहिए कि अपने मर्दे के मारे ली। हाँ, वैसे नाम गन्हान बाटे हमार, तो हम मार वार दिया, ना तो चले जाओ यहाँ से, आए बाटे हमार गहना लिए भाई। हम्मे मरबे? इतना तोर मजाल होई के ते हम्मे मरबे? मार के दिखा, मार के दिखा ते। पी के तो नाई आई बाटे आवाज। के कहत बा तोसे हम पी के आए बाटी, हाँ? के कहत बा? ते जा पहले आपन हऊ हरवा लइके आओ जौन बनवाए रहन, और झुमकिया लइके आओ, जा, जा जल्दी लइके आओ। और देख, हमार बेइज्जती होइ जाई अगर हम नाई लइके गए तो, समझे? लाओ दे जल्दी हमें गहना दे, हम जुआ खेले जाई बाटी। जाओ अपन हथवा गोड़वा किडनिया बेच के और वही खेलो जुआ। हाँ, हमरे गहना तो आँख गड़ायो भर ना, समझे ना? तो अखिया निकारी लियब हम, समझ लियो बाती। हाँ, भगवान कसम बताइत बाटे, एकदम हमार जीव आजिज कइ दिहे बाटे ये। एक आदत सुधरी तो एक आदत आई जाला इनके दहिजरू पूते के। कान के अन्ने इतना सिखाए पढ़ाई भिया जाला कि नाई अन्ने के सिखाए पाई कि जाओ तनी भर बाहरे दुई पैसा कमाई लियो, इही निठल्लईपन करिहैं और जुआ ताश खेलिहैं इहे कुल। देख मटकी, हम ई कुल सुने नाई चाहित बाटी, हमें गहना दे बस, हम जाई यहाँ से। हम नाई दियबै, चाहे कर्र कर्री के मरी जाओ तो हम नाई दियबै। ते नाई देबे तो हम जाके ले लियबै। अरे हमार मैया, अरे दादा रे दादा, ढकियल दीस करिहइयाँ टूटी गए रे दादा। देहन नौटंकी करिस, हट ना तो कचर के चला जाब तोका। तना गजब ना करो झिनकुआ के बप्पा, गजब ना करो। अरे जुआ उआ खेलब ना बाजो, हमार बतिया मानो, नाई तो कुल लुट जाई, कुल लुट जाई। कान के न सिखावत है रे दादा, पूरा घरा लुटाई दीहैं ये लागत बाए। हम्मे केउ नाई सिखावत है, छोट लड़िका नाई होई कि हम्मे केउ सिखाई, समझे कि नाई? हम अपने मन से खेलित बाटी। हाँ, और जहिया जीत गए ना, तहिया एकदम मुकेश अंबानियों से बड़ा होई जाब, समझे कि नाई? एकदम खाली एक्सपर्ट होई जाई खेले में, तोहन कुल समझते नाई, नौटंकी करे लागले। हट यहाँ से अब, पालरी ही देखो कौन मियर के, जैसे लागत है मरी गई। देखो झिनकू के बप्पा, जाओ तुहें जहाँ से पैसा लावे को लाग जुआ खेलो, तुहें हमार गहना उठायो भर ना, समझो कि नाई? बड़ा मेहनत से हम कुल चोराए चोराए पैसा, एक एक जुटाए जुटाए पैसा हम बनाई है, अपन गहना बनवाए है। हमार गहना क हाथ लगायो भर ना, ई बात ही समझ लियो, हाँ नाई तो। तू बनवाए रही हो, पैसवा तो हमार रहा ना।